आरोही ब्यूटी पार्लर खुला है। बाबू ऐसन झगड़ा लगाए दो कि अब्बा दोनों मिलक बइलाए दीन। उन्होंने कब्बो अइहैं ना। देखो हमार दिमाग। यार, सारे के ये स्टार्ट ही नहीं होता यार, का है मा, का प्रॉब्लम है? मारत मारत थक गए हैं। उतर के मारी का मादरचोद, अभी तक नहीं तैये। सड़ी सड़ी गाड़ी, सारी नवा सोची थे ले ली। हैं? अया सारे के यहाँ स्टार्ट ही नहीं होत। भाई, अपने दसो बरतिया में नहीं जाबो? जाबे तो कपड़ा उपड़ा बहिन लियाबे नहीं करेन, जाई भड़के भयवस कही। का का लियाबो? पैंट बुशर्ट लियाब, लोअर टी शर्ट लियाब, बस। जा, कह दे हमहू खत्ती कुछ ले आई हैं। हाँ, ठीक है। यार, गाड़िए नहीं चालू होत, का करे यार, तूर फूक दी का? ये पैसा दियो। का करबो पैसा? तुमने देखा नहीं, वो थे मारी थे की का? अच्छा भैया, आने नहीं करे हो, तब कैसे गड़िया चालू हुई? अरे हाँ यार, का बताई यार, तब तो कहते गड़िया काहे नहीं चालू होत है? तो कहाँ जात रहे हो? डुमरियागंज। हम हो के लिए चलते हो। का करे? कपड़ा खरीदे के रहा। का करबो कपड़ा? बराते जाए के हमरे दसवा के। बराते जाए के है? हाँ। हाँ। तो तीन जोड़ा लेके रहा तो लेहे चलते हो। लेहे चलित? अरे मने बियाह करे जात हो पान का तीन जोड़ा कपड़ा लेबो? अरे एक ठो वलीमा पहिना, वलीमा पहिना एक ठो, और एक ठो हमने कई बरतिया में। मने बियाह पहिने जाओ? नाही, हमरे दोस्त का बियाह है ना, तो नहीं पहिने। नाही तो हमें लगता तोहरे बियाह फिक्स है, तीन जोड़ा कपड़ा मांगत जैसे तोहरे सदिया है, बार बार बदले के पड़ी तुम्ही कहीं है। हमार सदिया नाही है बाबू। हाँ। हमरे दसवे के सदिया है। तोहरे दसवे के सदिया है? हाँ। ये तमने से गाड़ी नहीं स्टार्ट, सारे खटारा गाड़ी है, सारे सोचे बेच दी तो तोहर कपड़ा ले दे, सारे गड़िया का खरीदे तब। यहाँ से हमरे लगा सही है। हैं, जाना ना, इतना वैसे काम है, कहूँ बेचे उचे ना है। देखियो शिफा बहिनी, कैसे हमने मेहररुआ खरती कमाए कमाए देते हैं, हम खरती तीन जोड़ा कपड़ा नहीं ले सकत है वो। चल विशाल भैया से कहा, जब विशाल भैया मेहररुआ ना आई, विशाल भैया अच्छा। हाँ, के जाने लिए चल, देखा जाए। चले यार, कुल लकड़िया बेचे के खर्चा पानी वैसे ना है, कुल लकड़ी वकड़ी इकट्ठा होइ गए है। अब कौनो विषय का करी, एका बेच ढारी, कहूँ खर्चा पानी मिलतो ना है, का करी? विशाल भैया। हाँ। हमरे दसवा के हमें बराते जाए के रहा, तो कपड़ा ले देते तीन जोड़ा। तीन जोड़ा? हाँ। अरे, उहे जात है संजय भैया, जाओ ले लो मर्दे एक जोड़ा डुमरियागंज से। अरे, मनसे कह रहे हैं, मैं नाई ले जाथिन। काहे? कहथिन कि तीन जोड़ा का करबो, एक जोड़ा लियो। तो यहाँ देखा तो यार, लकड़ी भी बिकबे नहीं कर, तो तीन जोड़ा हम कहाँ से ले पाइब? नाहीं, हमें तीन जोड़ा चाहिए, एक ठो वलीमा के पहिने, वलीमा के पहिने और बराती के। बे मर्दे, तू तो और जिद जा, तबे तो संजय भैया बैलाए हैं तू वहाँ से। नाहीं, लाई दियो हमें खातिर। अबही लकड़ी बिकी, बिकाऊ का ही है ना, लकड़िया बिक जाई तो तुम्हें का तीन का चार जोड़ा ले लिए बे। भाई लकड़िया बिका ना है, जब भागो हम ना लेवे पाइब, जाओ, जाओ हम ना लेवे पाइब कपड़ा, तीन एक जोड़ा ना, तीन जोड़ा खरीदी है, जाओ। मिला वैसे हैं, परसों बियाह है, एक मिला भौजाई भौजाई रखे है, वो लिया तो ना, अब बस कही थे कि बजवा बजवा दे, तब मजा आई। बप्पा हो। का हो बेटा? घरा बर्बाद होइ गए। वो का है बेटा? जौन तोहार बड़का बेटउआ ना है। संजय बेटा? संजय भाई, हाँ। हाँ, का भा उन्हें? उ हमने मेहररुआ कुल पैसवा कमाई देत है, तोहे तो देते ना है। मेहररुआ कुल कमाई कमाई दियत है? हाँ। तो अब हमसे कहत है, एको रुपया साला कमाई नाहीं है, कहाँ से काव दी? अब हमने छोटके बेटवा के देखे हो? बिसलवा? लड़की पटाए है, हाँ, बिसलवा। अब वो वका दियत हुई कमाई? हाँ, वो कमाई देत। सही कहत हो, घर बर्बाद तो हो ही जाए ऐसे। हाँ, पूरा घर बर्बाद हो जाए। चलो, देखा जात है। हाँ, चलो। हाँ। लेकिन बप्पा, हाँ। ये बतिया बताया ना केहू से। हाँ, नाहीं बताई बेटा, तो पहले हमार कसम खाओ कि मोड़े पर रख के कि ना बतेबो। अरे बेटवा, कसम नाहीं खावा जात है मर्दे। अरे चल, तो तुम्हें कौन डर है? कुछ लगावत बजावत तो नाहीं हो? नहीं। हाँ, चलो। चलो, केहू से। गेहुआ उआ साला कटबो नहीं करा, और आईएसआई दगियो बहुत लागत है। और का हो? अरे जात रहेन बाबू, सुने हन संजय बेटवा के शादी कराई दिहन। अरे तो वो तो अच्छा है यार, मेहररुओ ओकर अच्छी है, का भय? और अच्छा कमातो मातो हो गया सऊदी में ना, अच्छा खासा नौकरी ओकर है। कुल सही है भाई, लेकिन इहे हमरे लड़कवा, ओकर छोटका भयवा हुआ, और हाँ, रहन का भयो? वो का कहत है कि कुछ पैसा वैसा मांगत रहा, बराते वराते जाए के, शादी है कौनो दोस्त के। हाँ। तो कहत है पैसा नहीं है, जाओ। तो ई बतावत है कि उ कमाए कमाए कुल पैसवा मेहररुआ के खाली दियत है। नहीं यार, ऐसा ना है। बहुत सुंदर मेहरारू पावे के बाद अच्छे अच्छे बिगड़ जाते हैं। बात तो सही है। तब तो गोरहर मेहरारू पर यार, इतना अच्छा रहता और हमेशा सेवा वो करता, तो ऐसन थोड़ी ना कह सकता है। बतिया सही है तो। लेकिन यार, हे, तोहार जौन छोटका बेटउआ ना है। बिसलवा? हाँ यार, अरे यार, ओका समझाई दो यार, लड़की के चक्कर में पड़ा तो मार खाई बहुत ज्यादा। सुने हन कि कौनो लड़की उड़की पटाए है, हाँ, वो अभी छुअट है। हाँ, वो भी मतलब छुअट है, तो ओका तुम्हें समझाए बुझाए लियो। बड़ा है, कितना कुल बिगड़ गए हैं। और वो तनी तनी कमा तो वो दे दिए थोड़ी। अब हम अकेल कमाई थे, टेम्पू चलाए, कहाँ सबके अटवाई? वो बात है यार, अब का करबो, कमाए कमाए बड़ा कई दियो। ऐसन करो बहू, चलो तोहार ज्यादा जनत है संजय से। चलो समझाई, टेंशन बात ना है। हाँ। और चलो तब चला जाओ तो। अरे यार, गड़िया सारे के यहीं खनेरस घर्रावे के लायक पड़ा है, बताओ। हैं? इतना खराब जौन ना पैसा कुल मेहरो दिन शॉपिंग कइ लिहिस। कहाँ से बनवाई? का हो? अरे डुमरियागंज से आए यार, तेलवे खतम होइ गया। तेलवे खतम होइ गया ना तो सब्बो? सुने नहीं यार, तू अपने बप्पा के दियत वत ना हो पैसा यार, इतना तू कमात हो सऊदी रहा। पैसा तो दीत। अरे भैया, ये रेहान कहा था कि ये मेहररुआ का कहत हो रेहान? बताओ, मेहररुआ दिया थे। अरे भाभी के लेके जात हिन ब्यूटी पार्लर करवावे। का हो? कहाँ देखे हो, आय? मारत का मर्द लड़किन के मारे। अरे ऐसे बोलियो अपने भाभी के बारे में ही हो। यकीन हम दिलाई दी थे। कौने, कौने, कहाँ? नहरिया पे राम जी के दुकनिया है, सनरक आशीष के लगा, सनरा के ले गए। समझ में नहीं आवत है, बताओ सब का कहा थे? अरे यार, वो जो नठू नहरिया ना रेहरा चौराहा, हाँ। राम जी के दुकान है ठुरा बड़क के, हाँ। वही बगली में आशीष के दुकान है। और आशीष के बगली में आशीष सोनार के दुकान है। अच्छा, ओकरे आशीष, वो ओकरे बगलिया मतलब फिर ओकरे बगली में आरोही ब्यूटी पार्लर खुला है। हाँ, और तो वहाँ बहुत पैसा वैसा लागत है, मतलब करवाई। झूठ बोला था बप्पा रेहान। ए मर्द, तब्बे तो इनके मेहररुआ इतना चमकत ही यार। देखो, अब गाँव वाले पतोहिया के बारे में ऐसन ऐसन कहे लागे हैं, लई जात हो तू आरोही मर्दे में। तू ये कुल अरे, वो नकाब लगाए जाते, घूंघट काढ़ के रहते, कैसे देख लेनु कितना सुंदर ही। सुंदर ही? मने आए ना रहन का, घूम, समैया पिए ना आए रहन का, कहूँ भाभी हम दिहे ना रहन का। तू मर्दे ये कुल करी हैं। ये कुल करई हैं, लई जाई हैं आरोही में भी, और आरोही में इतना अच्छा काम हुआ था भाई, पैसा वही हिसाब से लागत बहुत लागत हो यार, हम इतना जाने हाँ। बप्पा ही झूठे बोलत है रेहान। रेहान? रेहान झूठ नाहीं बोलत। तनी भर नहीं झूठा है। छोटा, अच्छा, तू मर्दे इतना हो, छोट रहो, झूठ बोली है। कौन भरोसा करोगा? कपड़ा ले गई थी, पैसा आ रहा मांगा, तुम्हारे पैसा ना रहा, वो गए डुमरियागंज, इतना खर्चा बहुत। तोहरे पैसा नहीं रहा यार, तू इतना कमात हो मर्दे, सऊदी रहा तो तब तोहरे इतना पैसा। सेठवा पैसवा बढ़ाए है। हाँ, जब सुनो, ए बेटा, सुनो, पहले पैसवा रहत रहा, सदिया नहीं भय रहा। जब से सदिया भय मेहररुआ आइस, जब से तुम्हें ब्यूटी पार्लर में लई जाए के पैसवा है, मेकअप करावे के, और यरहन के कपड़ा ओकरे दोस्त के शादी है, बराते जाए के रहा, तो पैसवा नहीं आता थे तोहरे? तो कहन तो एक जोड़ा ले लियो, तो का कहते मैं तीन जोड़ा थे, जैसे नहीं एक जोड़ा में कुछ होई पाई यार, आए? एक जोड़ बराती में जाई पहनी, और ओकरे एक दिन बाद पहनी, कम से कम दुई जोड़ तो ले लियो यार। तू चाहे ब्यूटी पार्लर में ले जाओ, अपने मेहररुआ जब सदिया रही तो 10-10 जोड़ा लीबो। सुनो, ये चाहे 10 लिए, चाहे 50, चाहे ब्यूटी पार्लर में ले जाए, चाहे बम्बई ले जाए, ये बात के हम अलग कह दीत है। यहाँ जाए, और बिसलवा कहाँ है? बिसलवा तो उ तो और रद्द सा है। हाँ, वो भाग गए भाई। बिसलवा का हो किसी? बिसलवा कौनो लड़की पटाए यही मेरे भाई हैं, ये बहिन अपने छोटे भाई के ध्यान नहीं रख सकत। तो ये सब ऐसे करत है। का कही सी उ? तोहरन का हम बाट बाट अलग कह दी थे, लंड पे रहे बाल बच्चे। ओकर बिसलवा के शादी करवा दो, ओकर बाट जो ये सिफवा रहनो। अरे ऐसा ना करो ना, दोनों जने बर्बाद हो जाए। बर्बाद का, पढ़ावे लिखावे पैसा नहीं दिए थे। पढ़ावे लिखावे के सिर्फ पैसवा दी थे ना, अब कपड़ा एक ठो ना ले तो हमें बांट के अलग कर देबो। हाँ, तू जाओ, मर्दे, तू ही ब्यूटी पार्लर में ले जाओ अपने मेहररुआ, चाहे जहाँ ले जाओ, दादा माफ करो, हमें जाए दो, हम ना ये बाबू यस राख पाई। जाओ। देखो तो सब वैसे कहिए हो। समझा दियो उन्हें सही, ठीक से रास्ते में समझा दियो। वापस माफी वाफी मांग लियो मर्दे। चलो, रहे दो, लड़के ना आए हुए भैया, माफी इतना रात सब माफी मांग लियो तो बप्पा माफ कर दियो। न समझा दियो कायदे से कि यार पैसा ना है। बाबू ऐसन झगड़ा लगाए दो कि अब्बा दोनों मिलक बैलाए दिहिन। उन्होंने कब्बो अइहे ना। देखो हमार दिमाग बहुत तेज है। बेटवा जेकरे रही ओकरे घर में केतना झगड़ा होई। देखो कैसन लगाइन बजाइन कि दोनों लड़कन का हमरे बैलवाए दिहिन। ई वीडियो खाली मनोरंजन के लिए बना है और लाइक सब्सक्राइब करना, मजा लेना। सब्बू भाई तुम भी बोल दो तो। लाइक सब्सक्राइब कीजिए और इन दोनों को वायरल कीजिए।